भैया, लड़किया बड़ा शर्मीला लागत है। हाँ भैया, बहुत शर्मीला लड़का है। जैसे गाँव भौजी ना, हाँ। ऐसी मजाक करत ही ना, हाँ। कि भाग जात कोठरी में। के करे, भौजी कोठरी में? जवन बियाहवा करता हमरे गाँव में। हाँ, हाँ। कौन कमी भैया? कौनो कमी है का लड़किया? अरे लड़किया में कौनो कमी नाहीं ना। लड़किया यह जान ले भैया, एक एक महीना नहात नाहीं और एक एक महीना सार कपड़ा नाहीं बदलत, बाकी और कौनो कमी नाहीं। और तो और भैया ये जान ले, चाहे देसी हो चाहे अंग्रेजी हो, बिना पानी के पी जात है, बाकी और कौनो दिक्कत नाहीं बा भैया हो। एक जने हमरे बाटे, रेंगे निकल जइहें ना, घरे लौटे के नाम ना लेइहें। खेते में गेहूं काट के छोड़ा बा, मनई कहा तो ओका बांध ढोए ली, मड़ा ली, नहीं चाहे जब भगवान बरस देइहें, पूरा एकदम मेहराई जाए। इनके कुछ समझ में ना आवत, नीक बेकार इनका कभो समझबे ना भइन कि हमार का चीज बिगड़े, का चीज बने। घूमे के चाही बस। आइ गे बाटेन घूम के। हियाँ आवत आओ। आओ तो हम बताई अब। का बा? तू कहाँ गए रहे? कहाँ गए रहे घूमे? तू घर दुआरे पता निशा रहत कि नहीं है? बताओ। अरे तो का बतिया है, बतउबू तो मारे लागू। बतिया इहे बा, देखत बाटे बदरी भा बाटे, गेहूं खेते में पड़ा बाटे, ओकर काटा बांधा ना जाए, ढोआ ना जाए। गेहुआ तो बांध के मार उठे, लेकिन जौन तू हमका मारत यहाँ ना, भगवान सब देखत हैं। एक दिन बहुत पछताबू तू। अच्छा, 1 मिनट रुका। बस होइ गए, होइ गए। अब जानती है ना, रिसिया आई गए ना, कहे भैया पानी दाना लावे, सोच भैया पानी दाना लाई के दई दी, नहीं खनवे लाई के दई दी, खाई ले, मान जाए, लेकिन हम मानब ना, चाहे जौन होइ जाए। हैं? ई का होई? अरे पगला, ई का होई? काहे मार दिया है? अब तो ऊपर वाले ना देखत बाटेन, छाता लगा दी नहीं। एकदम पागल ही नहीं है, का रे तै? पागल नहीं, हमरे पास दिमाग बा, ठीक बा? अगर गेहूं अब की भीज गया तो ठिकाए नहीं हो जाला। लो रोटी प्रोटी तू खात है ना, चावल तोरे लीलात ना है ना, तो बताउब तोका हम। हाँ, हाँ, चावल तू ही लीलू ना फिर। कहाँ चल पड़े? हम ना चल के खेते में चले, बता देत ही। फिर एंगे निकल गए ने। इनसे तो हमारे एक जूती आई के बा ना, कहाँ दिन को। हाँ भैया, पहुँच गया ही हो। अरे पानी दाना हो गया है। हाँ, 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 बैठा। चलो ठीक। असल में अगुआ है, पूछत हाँ कि पहुँचे कि ना है भैया। काहे, काहे ना भैया? असल में उनके यार जनता यहाँ आज बहुत हुई गया है समस्या। का बा? गेहूं इकट्ठा कइले है ना, भगवान जौन आटे उ आन्ही उ पानी उनके खिया लाए देहन ना कि भीज भाज गया, वह बोझ खोल खोल फिर से फैलावत है। सही है भाई, भले ना आए लेकिन कम हम गेहूं आपन निपटा लें, साल भर खाए के चीज आटे। हाँ, तो वह हम कहे चला जाता है, हम का लड़के देखे क्या, हम देखी ता खिया उ बहुत का। ठीक है भैया। कहाँ है लड़कवा? लड़कवा बोलवाई? हाँ, बोलवावा, तनी दुई गाल बात होइ जाए। ठीक है। हाँ। निमरू, ए निमरू। ई बतावा भैया, निमरू नाम है, कौनो समस्या रहत का लड़की? अरे नाही भैया, गोहरावे नाम आ गडेला का। अच्छा, गोहरउआ। हाँ, ओस विकास नाम है। अच्छा, विकास। हाँ, विकास पटेल। अच्छा, नौना तो सही ना है, का नौना में ना दिक्कत है? हाँ, नौना यही बिना रखे बाटे, हमारे लड़के ना, हाँ। इतना नीक है, इतना नीक है, हाँ। कि तू पूरे गांव जानता, एको गडेला ना नोटे। अच्छा। पूरे गांव कुछ बाटा छोड़ा, पूरा दुनिया में तू ना पहुंच गया। इतना बढ़िया लड़का बा राजू। यही बिना ओकर नामो रखे बाटे विकास, मतलब विकास करे जो। अच्छा। जैसे मान ल केहू का नाम धई दे भंडारी भैया, ता ओकरे घरे एक भंडार भरा रहे। हाँ भैया, तू मजाक कर रहा। मजाक नहीं करता ही, बस ऐसे हमहू कहे जो ना पूछ पाछ ली। अगर ऐसिन बात होए तो भाई, जौन लड़का बच्चा पैदा हो, उनका ही नाम ऐसन रखे ना, राजा नाम रख दे। हाँ? हाँ, रहा था राजा, जे बड़वार रहा, राजो रखा थी। जेकरे तीन तल्ला, चार तल्ला मकान है, अपने बेटो को राजा रखबे करते। सही है। अब कौनो का जेला मोटवार रहते, उनका गोलू मटोलू रख देते। हाँ, बतिया सही कहा था। यहाँ आ गया लड़को, देख लो। अरे, खुश रहा, खुश रहा। भाई, भाई। बस भैया, ई बताओ यार, तू पूजा पाठ ज्यादा करत है का? हाँ, हाँ, भक्ति है वहाँ। अरे, बहुत अति सुंदर। नशा वशा, नशा वशा एक पत्ती ना करते। अरे, आज के जुग में जो पूजा पाठ करता है, जान ला, सब कुछ करता है। तो भैया, कैसरा पढ़े यहाँ? बाबू से पूछ के। भैया, लड़किया बड़ा शर्मीला लागत है। हाँ भैया, बहुत शर्मीला लड़का है। जैसे गाँव भौजी ना ऐसी मजाक करत ही ना कि भाग जात कोठरी में। कैसे करे, भौजी कोठरी में? अरे नाही भैया, अपने कोठरिया में। अच्छा, अच्छा, तो कितना पढ़े हैं? ये पढ़े हैं बीए। कहो भैया, ये दो ही शब्द पढ़े हैं, वो उल्टा। यार भैया, क्या बात क्या है यार? एबी होत है ना, बीए ना होत। अरे यार भैया, बीए के मतलब 13वाँ 14वाँ क्लास। अच्छा, अच्छा, मजे क्लास पढ़े हैं फिर तो। और का, पढ़ावत है यार अपने लौंडक की। अच्छा, ये बताओ, खेती बाड़ी? खेती बाड़ी ज्यादा ना, तबो 8-10 बीघा है। 8 बीघा? अरे ठीक है, कौनो बात ना है ना, जौन लड़की बा उहो बहुत बढ़िया संस्कारी बा, एका जान। ठीक है बाबू, तू सब बतला, हमका पढ़े के, हम चलते हैं। अरे ठीक है, ठीक है, बहुत और कुछ पूछे को बोला दी। नहीं, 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 पढ़ाई पहले, पढ़ाई पहले होई के चाही। का बताए भैया, 90% रिजल्ट लावत। 90%? और का? अरे बहुत लावत, आज के जमाना का लौंडा सारन 10 ही परसेंट पाई जाए, वह बहुत है। अगर हमरे इजाजत ना, तो जान ला घर गाँव में ना जा। नहीं, नहीं, ये इस तरह संस्कार तो बढ़िया ही बा। काका जय राम। जय राम। जय राम भैया। जय राम भैया, जय राम। और ठीक है? हाँ, हाँ, बढ़िया है। कस भैया, हम पहचाने ना है आपका। अरे, यहीं बगलिया घर बा का। अच्छा। हम आपका खुदे ना पहचाने। अरे, पहचान के। अरे, कौनो बात ना है ना भैया, असल में जानता, हमहू आ रहे नहीं काका के बेटौना का देख है। का हो यार काका, बतावा यार, तू ये छुपम छुपाई खेलत है यार, तू हमसे ना बताया चौन्हर से। अरे बतावा, अगर हमहू जाने हो चाहे जो ना तो निमरुआ देखुआरी है, जो ना सबके बढ़िया जन परानी से लड़का बच्चा लग पहुँचे, तो सहयोग करित यार। ना तो सहयोग नहीं करा, ठीक है ना? काका बुरा ना माने के भैया, हम कहते ही अगर गांव देश में मिलजुल के कोनो काम कर लीन जाए तो हमा जान ला सफलता होए। अब चोराई करत हम बतावा, कोनो दिक्कत हो जाए तो? चोराई करत है सदिया? अरे यार, कहाँ चोराई करत है? तू साफ साफ बताओ तो ही। हाँ, हमसे साफ साफ बतावत है। अरे भैया, अपन आसन, हमारे कहे के मतलब है ना कि जैसे होत है, दो चार दस मनई तो अपने दुआरे बुला ले होते, सही प्रमाण तो ही आता है। हाँ, वो तो है ही यार, लेकिन अब इनके ना उतना व्यवस्था है, ठीक है, अबे पहले ना देखे आई भैया, सेट हो गया तो ठीक है यार। परीक्षा हो जाता है कि तो पहले पूरी खवाई तीन दाएं। हाँ, सेट हो गया तो ठीक है यार, वैसे लड़कवा ठीक ठाक है, शर्मीला बहुत है, ओकरे बाद जौन आटे बीए करे बाटे, हैं, और 8-10 बीघा खेतौ बा इनके, तो जान ला हमका एकदम पसंद है भैया। ना जैसे अपना, हाँ, एकड़ बहे तू, वैसे सबको जाना था। अरे काका, नई नई रिश्तेदारी हो जाती है यार, कम कम कसर छोड़ देवा करा यार। तू तनिक बोले मौका पावत है यार, मारा का पूरा ऊपर से लेके नीचे तक धो देत है राजा। कौन से भैया, अपन घर कहाँ पड़े? हमारे? अरे बहुत ज्यादा ना है, कह दिया बेलसौना है ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, वही भाई। बेलसौना, चला ठीक है। अच्छा भैया, लड़का एक नंबर है। अच्छा। इस तरह लड़का पूरे गांव में नहीं है, ये जान ले। अरे बहुत बढ़िया। ओका हम सब बता चुका है, ठीक है ना? तोका बताओ जरूरत ना है। अरे तो का भा, दोबारा बता देता हाँ, कौनो दिक्कत हमका ना है ना। जौन कुछ और भाई हो, वो बताए दे, जा मांग आप बताए दे, का है, का ना है। ए भैया, हमारे काका दहेज के खिलाफ रहत है। अच्छा। जानता, दहेज के पैसे न लेंगे, तोरे दू जोड़ा मगर लड़की विदा कर देबे, हमारे काका होमा के इंसान है, दू जोड़ा में जो नाते बिटिया घरे लाए लेंगे। अरे बस, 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 ऐसा रिश्ता चाहता ही रहा। एक जोड़ा पहन के और दू जोड़ा पहन के दुल्हन, हाँ? देखा, हम तो दू जोड़ा लगाए, एक का जोड़ा में कहा ना। अरे बहुत ईमानदार, इनसे जो नेक मनई, भाई साहब, हमरे पूरे गाँव में नाई। ये जान ले, अगर 5 किलो गेहूं पावत हन, तो ओकर सोच लेत हन कि जौन आटे बिहान हमका रोटी, मतलब, काम देवे। ये जान ले, बहुत ना तो और खान लग जाए, जान तो ठेका बेच के पी ली दारू। अब भैया, ये कौन दारू है वहाँ का? अरे नहीं यार भैया, इनका काहे का, दरअसल हमारे काका ना हमसे खिसिया रहा थे। अच्छा, अच्छा। अब जा देखा, महतारी बाप है, अगर जब लड़के बच्चा मन का काम ना करिए, चाहे जेहन हो, तेहन को गुस्सा लागे। अब ये हमका देख के टाइम बोले, काहे कि हम काम धंधा हम कुछ करित ना, मेहनत पे कुल काम करत, तो वह हमरे काका काटन, ससुर के नाती ओकर बियाह के लाया है, एकर मतलब नाहीं ना 24 घंटा खटावत रहबे। हे भैया, हमका इतना बड़ा कहानी जिन बतावा अपने घरे के भैया, बस हमका सब कुछ ठीक ठाक बाटे। रही बात दहेज के, त काका दहेज के खिलाफ हाँ। बिल्कुल। दहेज जौन ना हम देवइया रहे, लेकिन अब चला, जौन दे के रहन ना दे। हैं? ना लेतन तो जबरदस्ती ना दे के चाही। नहीं, बिल्कुल ना, ये जान ला, दहेज के रुपया हमरे काका जौना कहत हन, जे खाए कीड़ा पड़े। अब इनके चाहत है बुढ़ाई जाए, शरीर में कीड़ा पड़े। ना, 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 हम तो नहीं चाहत है। अच्छा, तो फिर चलता है काका। हाँ तो भैया, गुटखा पानी शौकीन हो, बताओ, पान वान ली ना। ना, गुटखा पानी ना, ले, 200 रुपया बा, बहुत ज्यादा ना बा, इतना ले ले, फिर आउब जा। ठीक है, चलो, ठीक भैया, जा रहा हूँ, जा रहा हूँ। ओ काका, जब बेटौना के बियाह तहिन करते है, अरे जौन आटे बिटिया बहन बुला लेता, जैसे बुआ हरे का। ससुर के नाते ये चला जाने, जौन जा मारब ना साले, नशेड़ी भांग खा के करे, जब ते बक बक ना थे यार। तो और काम धंधा ना रख कुछ। अरे यार काका, तू नाराज होता, ले हम चले जा। हाँ, ये देख, दिमाग खराब कर देंगे, अपने बक बक ना थे यार एकदम। अरे भैया, आवा, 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 और रिश्तेदार? ठीक है भैया, जय राम। और? अरे सब बढ़िया। अरे रहे दे राजू, अपने घर आ जान दे। अरे बिछाई। अच्छा ले, ना मनबे बिछाई दे। हाँ। कहाँ गए? तनी पानी पिए लेके आता। अरे पानी दाना छोड़ा यार, वो कहावत ना कही गया है, लेकिन हाँ, तू तो आप जौन अटे लड़की बियाहता है ना? हाँ, हाँ। चला ठीक है। अरे पानी दाना बिना तुम परेशान भया फालतू है। तू बता ना पाए, मनइया बने कुछ खाए भी ना लेके आई, हम सोचे पनिया तू पीबे, बिना पनिया नहीं छन्ने ले चली आया। जहाँ बिट्टी बियाहवत होता वो क्या? वो जौना का। अच्छा भैया ला पनिया पिया। अरे हम पानी दाना पीते ही जानता है। वैसे भैया ये है, तू तो बेलथौने बता रहा भाई, बहुत अंदर है भाई। पूछत पूछत ये जान ले भाई, जो ना हमार मुँह खियाई है। अरे तो भैया हम कहत है घर दुआर का क्यों किनारे रहत है, हैं? क्यों न क्यों के तो गौना के अंदरवा रहबई करे। चला ठीक है। कैसे चलेन भैया? बस वैसे हम कहे चली, अब जौन आटे पहिल बार नई नई रिश्तेदारी है, घूमी आई। अच्छा, अच्छा, चला बढ़िया करे, चला आया। अभी बतावा, ई पनिया के लाई। जाओ। हाँ, हाँ भैया, का कहा जात रहा कुछ का? नहीं, नहीं, हम कहे जाए, फालतू परेशान है आप, जानता है? हाँ। बाकी पानी दाना पी के आए, अब वही रस्तों में समोसा खाए ले। चला रहा है, जाए काम करा, लाई जा रहा, क्या पानी पी के आया? ये अब लाए हैं, लावा पी ले, जानता भैया, अब काहे क्यों के दिल तोड़ा जाए। नहीं, नहीं, सही कहा। दिल ना तोड़े चाहिए। बाबू भैया, कबो पानी ना पिए रहे का? काहे भैया? यार, बतावा, 1 लीटर के गिलास आ, हचा की के? अरे भैया, ये तो आवत आवत पियास लाग रही। जवन बियाहवा करता हमरे गाँव में ना, हाँ, हाँ। बाप पूत हाँ दुई जने। हाँ, हाँ, हाँ। अरे भाई, और का दूसर देखे राजू, रहा तो वही दिन तू। हाँ, रहे तो, पर हम कुछ कमी पाए, हम कहे आप ही समझ के चली, बताए आई भैया का, नहीं बाद में ये जब कबो मिलता तो कहता तू बताया ना है उस समय। कौन कमी भैया? कौनो कमी है का लड़किया? अरे लड़किया में कोनो कमी नहीं ना, लड़किया ये जान ले भैया, एक एक महीना नहात ना है और एक एक महीना सार कपड़ा ना बदलत, बाकी और कोनो कमी नहीं। और तो और भैया ये जान ले, चाहे देसी हो चाहे अंग्रेजी हो, बिना पानी के पी जात है, बाकी और कोनो दिक्कत ना है भैया हो। ये जान ले, लड़किया एक नंबर के जुगाड़ी है। कबो कबो इतना ताश खेलत साला ना कि पूछा जिन, इतना जुआ में जौन आटे वो अपने माई गहना हार गया, बाकी और कोनो दिक्कत है ना भैया। जो मारा यार, दिमाग खराब करके रखते हैं यार। ये तरफ पूरी दिक्कत बताए चला जाता, ये सा है, वो सा है लड़किया, एक तरफ कहता कौनो दिक्कत है ना बाकी। अरे। ऐसे नहीं यार बतावा जात है। अरे नाही यार भैया, हम कहे जौन आटे एक दाएं आपका बताए दे, बाकी हमरे हिसाब से मर्जी आपके बियाह करा या ना करा। अरे अब का होए यार बियाह? हैं, इतना कमी बताए दे तो का होए बियाह? होबई न करे, कदा भी ना होए। कमी कोनो ना है ना, ये जान ले भैया। एक काम करा यार, अब देखा ढेर के निपोरा ना करा यार, रिश्तेदार अब हुआ बनता है, बिना तोहका जौन आटे हम समझावत है कि रहा दे उल्टा सीधा है बोले। कमी कुमी कौनो ना आई, का करत आज? कुछ ना यार भैया, ठीक है, हम चलते हैं, आप नाराज होइए, बाकी मर्जी का है, बियाह करे या ना करे, हमरे हिसाब से तो नाहिन करे ज्यादा सही। नहीं, नहीं, नाहिन रहे भैया। चला ठीक है, चल। हाँ, चला, चला, ठीक है। जय राम। जय राम।